अरे मोरे माई रे माई, काउ बताई, हमार खाबो महंग बा। एके कहे रहे रतिये पनीर बनावे के, हम्मे लागत वही पेट झरे वाली दवाई मिलाई देहेस। हमार एकदम इतना लय जुलाब होत, लय जुलाब होत बा, एकदम हालत खराब कइ देहे बा। काउ बताई, इतना दिमाग खराब होइ गया ना, एन्ने मतलब कौनो चीज कहा उहो बुरा लागत है। का ताकत है इतना तेज? अखियो अखियो फोड़ देबा का? हम करिए होइ जाब कि ना फेशियल कराए है? हाँ, देख ले, ओनहु दहिजरू नातू जौन ताकत है इधर उधर ने, कहियो मारो तोहर गँड़िया फाड़ गई, जाना नदी गाड़ू। तो हम लोगन एकदम मत करे है। और जौन, हाउ जौन ओ पतरकी घर जाए कहे रहे ना कि भौजी बहुत लल्लन टाप लागत ही ने, आवा कहियो मिलबे ना भेटा कहियो, तब तोहर हम तेलवा निकाली थे। घबरा जिन, मार मार ना एकदम तोहर थोबड़ा फोड़ दे, समझे ना? ई महरू नहीं ते यही कुल करत है, इनकर मेहरारू देखिए, उनकर मेहरारू देखिए, अपना मेहरारू कैसे साजे तब ना निकलाए, दूसरे के मेहरारू खाली लाली लिपस्टिक देखत है। आइ गे बा ठंडी, साग खोट ले चली, तनी लिट्टी बनाई और साग बनाई। का करी, ऐसन घरे हमार बाप बियाह कइ देहे बाटेन ना कि सागे लिट्टी में हमार जिंदगी बीती और कुछ निक नेवर ना खाए के मिली। अब इहे कुल आइ गे बा समय ना, अब इहे कुल नोच चोच के लइ चला घासिन की नाई, गोरुअन की नाई, इहे बनावा और खा खियावा। काउ कहबे करी, जने हमरे पता न कहाँ निकरा बाटेन, उनके दहियरुक नाती कुछ होशे चेत ना रहत। बतावा, कमात हैं लेकिन एको कमाई फरियात ना बा, और कुछ उनसे उखड़ी ना, उही हमें लागत अब मड़हई में पूरी जिंदगी बीती जाई। काउ कहबे करी, खोट लेई फटाफट चली बनाई। दकनी कवन, कौने घरे आग लाग रहा था, आई के सझमे खोट लइ जात हउवे, बतावा। और मार हमार पूरा सरसों तोड़ी नाय बाटे। जौनी दिन देख लेम ना, झोटा पकड़ के ही पटक के मारब। काउ कहबे करी, कुछ कहे सुने में बा नाय। चली देखी, अब हमें कुछ दिमाग लगावे के पड़ी, तबे परिस्थिति घरे के बदली, नाहीं त ऐसे जिंदगी बीती हमार। काउ कहबे करी, दूसर लवंडा पटाई लेई का? लेकिन ओसे दहिया रंगनाती से जीत कैसे छूटे? काउ कहबे करी, सोच लेई, सोच लेई, कुछ करे के बा जिंदगी में। ऐसे मर जाबे तो सब ये कही, धित्कार बा, गरीबे रहि के मरि गए। गरीब में पैदा भए तो कवन बड़ी बात, लेकिन जब गरीबे रहि के मरिए तो बहुत बड़ी बात होइ जाई। चला थई देखब, कौनो दिमाग लगाइब अब। बतावा, एक पतोह रही, पता न कहाँ चली गई। बता, इतना पूरा खेते के सब जय बिन नहीं। एक तो चश्मो पता न कहाँ रख दे है, जरे बिना पावत ना है। अरे मोरी माई रे, का बताई रे, अरे राम हो, अरे भगवान हो, अरे दीनानाथ, कहाँ बा हमार चश्मवा, ना देखात ह? हैं? काटे बीने खोई तब जौन हउवे नैहरे छाई देही, जब होइ जाई घरे में दाई बीज के धई, जब चली यही खाए बिना, गुचुले बिना। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई हो, कई कई दाई बुढ़ऊ कहे तई चश्मवा बनवाई दे हमार बढ़िया से तनी हमरे देखाए लागे। हैं? अरे हे अबा, पाइए। अरे राम, अरे दीनानाथ, अरे दीनानाथ, का बताई जौन हौ, कौनी बेला खेते में आई है, दू ठे लड़किया रहन, पता न कहाँ हन, एक्कौ देखात ना हन कि एक्कौ देखाए, कि एक त महतारी के हमरे सूझत नाई जौन हौ, आए उ कतौ गिर जाई खेतवा में त का होई? आए, ए, ई का ह, कौनो घिउ लिया के धइ देहन का? हमहू जनाते क्या? देखी। अरे, कवन दहिजरा के चोरई ही लैट्रिन कइ देहे रहा, गन्हात रे, छी, छी। अरे राम रे राम, आई ही कुल पोखी न्याय से रे। छी, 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 ए। का बताई एक त। अरे मोर माई रे, ई त सूझता हूँ ना बा। काउ बताई, दहिजरन के नाती जवन है ने, रोज अइहैं, दू चार लाख लुखड़ा लियाइ के रोज अइहैं। अब अइहैं, इन्हें कहिहैं मामा लोगन, जब का बोल जात है, अथुआ ओट नकचाइ जाई, तब कहिहैं, "भौजी हो, पा लागी।" ओकरे बाद देखाबे न करिहैं। बतावा, हम आज केतना दिन से एक ठे मड़ई, टूटही मड़ई में गुजर सफर करते, तब ना आयन केहू जनी भौजी हो करे, दहिजरा के नाती लोगन। और आज खाब दुसवार कइ देइहैं, नहाब धोब दुसवार कइ देइहैं, एकदम बस अइहैं, जइहैं, लगाए रहिहैं, "भौजी हो, ओटवा दइ दे, भौजी, ओटवा दइ दे।" चला ठीक बा, ओटवा त देइत है, जिताऊ देइत है, का वो दहिजरा के नातिन के, लेकिन ओन्हेन का करिहैं, ओट पाइ जइहैं, अउ अपने घर दुआर बनवै लगिहैं, ओके सजावे बजावे लगिहैं। अउ अब हमरे देखा, कहे रहे, "हे प्रधान जी, हमके कॉलोनी दइ देहा, बनवाइ लेब," लेकिन ना देहेन, न कॉलोनी देहेन, न लैट्रिन देहेन। अउ एक ठे नलका कहे कि, "हे प्रधान जी, छोटकै नलका देवाइ दे," लेकिन प्रधानो इतना प्रधानवा दुष्ट बा कि नलको ना देहे। अब बतावा, अब अइहें कहिहें दइ दा। अब अइहें कौनो वोट, अब तो वोट अक्को मिलक न देब, अक्को प्रधान के न देब, चाहे जे आवे, चाहे जे घर के आवे, चाहे गाँव के आवे, चाहे नात रिश्तेदार आवे, केहू क अतकी वोट हम न देबै। और बता दी, अरे, आ बल्ला, देखा वहार पता न कानी कौन दहिजरा के नाती चिल्लात बा। का है रे? आवत हई। अरे भइया बहिनी, तनी ध्यान देहा हो, हम प्रधानी लड़त हई, जाना बहिनी भइया सब लोग, जेतना चाची चाचा बाऊ माई सब जने हया और यार दोस्त सब जने हया, तनी ध्यान देहा, हम प्रधानी लड़त हई भइया। हाँ भइया, और जेतना देवर बबुआ है, देवरानिन के ओतना मतलब प्रेशर दे देहा। और देवर बबुआ, आप लोग से तो एकदम हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत हई कि आप लोग जरूर हमार ध्यान देहा। देवर बबुआ लोग, ई भौजी के एक दाईं जिताई देखा प्रधानी, एक दाईं, एक दाईं बस मौका दा, चौका मारे से पीछे ना हटिहैं भौजी, ई जान ले जाए। बतावा, एनी भौरू कहली हमरे आँखी के इलाज कराई दाए, इलाज नाई कराए, इनके पूरा बॉडी के हम इलाज कराई देब, दहिजरू चोदू के हबड़ाई दे। अरे मोरी माई रे। प्रणाम। आई गई रे, आई गई, नैहरे ठेकान नाई लाग तोर। नैहरे ठेकान ना लाग। बताओ, तोर भाई बाप ना राखे, अरे भगाई दे बुआ, हम तोहार पतोहिया ना हई। के हौ बहिनी? अब हम फलाने बा हई, हम प्रधानी लड़त हई, तनी ध्यान दू। अच्छा, अच्छा बहिनी, तू हऊ? हाँ। हम सोची हमार पतोहिया गई रही काली के नैहरे ने, हम सोची उहै हउवै। मार दू, हमार हड्डिये लागत बस सरक गए। अरे ना देखे पतोहिया, गलती होई गे, कान पकड़त है, गलती होई गे। अच्छा चला ठीक बा, गलती जिन मांगा, त आशीर्वादो दे दे ताकि हम जीत जाई। हाँ बहिनी, जीत जाबू, हमार आशीर्वाद है, जीत जाबू। वोटो देबू ना हमार? हाँ, हाँ, देबै। अहे बुआ, हाँ? अपने पतोहियो समझाई दू, अपने पतोहियो वाला खींच के ला। अब बुढ़ऊ से अपने कह दू, ओनहु वोटवा दे देइहैं हमें फुफ्फो से। चला ठीक बहिनी। तू चबोकन बहू हऊ? अरे नाही बुआ, हाँ। हम चबोकन बहू ना हई। हाँ। हाँ का? तब तू सुनेंदर बहू हऊ? हाँ, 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 हम उहे हई। अच्छा, ठीक बा। तू कैसे हमरा आदमी के नउआ जानत हू? अरे बहिनी, सुने हई सबका नमवा तबे कहत हई। हाँ, हाँ बुआ, अच्छे हमरे आदमी के दबदबा बा मजे के। अच्छा, ठीक बहिनी, हम सबका जिम्मेदारी ना ले बहिनी, अपन एक जिम्मेदारी ले हई। कहो बुआ, ई का कहत हऊ? अब बहिनी देखा, अपने में जोर बा, दूसरे में नाई जोर बा, जानू। अरे तो सुना, फुफ्फा क वोटवा त कम से कम देवाई सकत हू। तबा नाई तो है, भौरा दे देही। का कहू, कैसन करत हऊ? कुछ ना कहे दुल्हनिया रे, काहे से कुछ सूझत ना हो ना तबही। अच्छा। हाँ। तब चली बुआ? हाँ, चला, चला। लेकिन पक्का ध्यान दे रहा। हाँ, हाँ, हाँ। वोट कत्तो जाए न पावे। हाँ, ठीक बा। हाँ, हम पूरा विश्वास के साथ कहत हई। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। ऐसे बुआ तो, तू तो दे देबू हमें पक्का। हाँ, हाँ। लेकिन फुफ्फा नहीं समझाई दू। ठीक, ठीक बा। हाँ, ठीक बा। जात हई हम। हाँ। आशीर्वाद एक दाईं और दे दे। हाँ, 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 ठीक बा। जात हई। ओट नाई भौरा दे देबे, दाली में नाई के चुसही। ओट आई है मांगे, सब जने काम निकल जात होता, होई जात है, दिन भुलाई जात है। आज तीन तीन चार चार जने होई गए, कहे भैया तनी हमरे अखिया के इलाज कराई दे। हैं? ठीक बा, फुआ कराई, फुआ का करा दे घंटा। अरे मोरी माई, अब तो अपने मन से दुबई सारी गए, ए तो हमार चश्मो बेकार होई गए, मना का फेंक दे, फेंके कि नहीं? अरे मोरी माई। भैया नमस्ते, तनी ध्यान देहे रहा भौजी के, ओटवा दे दिहा तनी। हाँ, हाँ, सब ठीक बा भैया। चला, हमहू चलते हैं दू चार दुआरे, अब गउँवा में चले के बाटे, ही नाते रुक ना पाइब। ध्यान देहे रहा भौजी के। टूटा है मड़ैया देखबी हैला भैया बिरनु, बहिनी के मरनवा नाही जनला भैया बिरनु। चला, बहुत पातर पातर त बा। चला, फुलही ना बीने में आई तो कम से कम सदकी त बीने में आई। का बताई, दू चार ठे नेवता पड़ गवा मई जून में, उहे कुल तनी उलही फुलही मौनी बीन के देवे का हो दीदी? का भय हो, का बहिनी? अरे, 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 बस, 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 बस। तनी ध्यान देहे रहू, देखा। कथुआ ध्यान देहे रहबो? अरे, प्रधानी लड़त है इस बार, तनी ध्यान देहे रहू। अच्छा, तोहू खड़ी हऊ का? हाँ दीदी, हमहू खड़ी है, जोर जार से तनी ध्यान दुहू। चला ठीक बा। अरे हाँ, ओनहू तो खड़ी हईन। के खड़ा हौ? अरे तोहरे पटीदार उ सुरेंदर बा। का कहत हौ? अबहीं तक हमें पता ही ना बाटे। चुप रहा, उ आज 3-4 दिन से 8-8 बजे रतिया तक ले आके प्रचार करत है। हाँ। तब का, उ आवत है और का बोलते हैं, ओकर एक ठे जेठनिया बड़की वाली साथे में आवत हिन, और जौन हाउ बूढ़ा ना है, तोहरे बगलिया में जौन ना बूढ़ा है, उनकर नउआ हम ना जानित हो। हाँ, हाँ। ओनहू बड़की अम्मा, ओनहू सथवा ई ना, जब से बियाहे दोंगे सुतरी बा, तब से हमरे पीछे हाथ धोए के पड़ी बाटे। इनके त आज हम सहूर सिखाइब, चलत है माई के। अब तक कहत रहन हम प्रधानी ना लड़ब, बीजेडीसी लड़ब, हे लड़ब, हाउ लड़ब। अब प्रधानी में कूद पड़ीन। तोहरी जान, जानत हूँ। हाँ। हमरी किहाँ आए, कहिन, "हे दीदी, हमके वोटवा दुहू।" मार बहिनी, लंबी लंबी नोट, कहा दिन, दीदी। नोट फेंकत हईन? हाँ। नोट फेंक के वोट लेइहैं? अरे जनता जेके चाही उही के चुनी, उही के सरकार बनाई। उनके नोट फेंके से जनता थोड़न पिघल जाई, लेकिन वोटवा चुप रहा। पे वोटवा बिकी जाई, हमें लागत बाटे। मुर्गा मलीदा पे, ई कुल पे वोट बिक जात है। सही कहत हऊ। अच्छा दीदी, तू ध्यान देहे रहू हम्मे तनी, और बाकी त हम संभाल लेबे ना। चला, घरे में जितना वोट बा, इधर उधर ना जाए के पड़े। नाही, ठीक बा, चला, ठीक बा, तोहाँ ध्यान देबे। ठीक बा, तनी चली, दू चार दुआरे और जाए के बा। जा, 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 जा। कुल मर गयन का, कौनो लौकत नाई बाटेन। अच्छा, एक जने हैं। कहो देवर बबुआ, तनी है पतरकी भौजी के एकदम मौका दे के देखा, धोखा कम, मौका ज्यादा देइहैं, जिताए के देखा। सबसे पहले कॉलोनी तोहीं के देबै, हमार वोट जाए के ना चाही देवर बबू, पहले बताई देत हई। जवन दूसरे खेते में छिरकत पोगत है ना, तोहे लैट्रिन देवाए देब घरे में। काम होइ जाई, बाहरे डब्बा लेके दौड़े के ना पड़ी, जवन डब्बा लेके दौड़त है। हाँ, हाँ, ध्यान दे रहा जात है तनी। भौजाई, ये मजाक कैले है। रोज उहे दाल, उहे सब्जी खात खात एकदम जिभिये खट्ठा बैठ गए बा। आज चलता ही ले चलब दाल पहिता बनाई, दाल पहिता बोलिया था, सपैता इहो निक के नाई पता बा। इहो मार एकदम जरि गयो पलकियो। कुल उखाड़ उखाड़ ले गए, नद्दी गाड़ू लोगन बेची देत गन। अब इहे बचा बा चट्ठे, कहियो ना कहिए खाली बेचे के पैसा के लालच रहत है कि पैसा आवे घरे में बस, चाहे जैसे। ये जरा जरा कुल छोड़े हैं, ले चलते ये बीन बीन डालब, सपहिता बनाई और मुरई पालकी साग बनाई। वैसे ठंडी में ये कुल अच्छा लागत है, अब ठंडी के समय आई गई, ये कुल निक लागत है। खोट के ले चली फटाफट, अनियार नहीं तो हो ही जाई। हथवा में कहो हो, हे दीदी हे, ई बतावा, ई बतावा दीदी, तू हमार जीव छोड़े ना चाहत हवा? अरे राम रे राम, ले पहले धई दे, पहले तोसे फरियाई ले। बताओ काव करे हम, तोर जीव ना छोड़े जाते, काव तोरे हम पकड़े हई? ई बतावा, तू कहत रहो हम प्रधानी ना लड़ब, फिर प्रधानी में तूहू कूद गया, जब जानत रहो हम लड़त रहत, कवन जरूरी रहत तो प्रधानी लड़े के? तोहरे भार पड़ी के प्रधानी हम लड़त हई त, लड़त हई हम अपने बूते लड़त हई तोहरे। जीतबो ना, एको वोट मिली ना, बेइज्जती ऊपर से होई। उ तब पता ही लागी, समय आवे त उहे ना कहो, पता चली गुड़ पेरे पे जब चली रही है सेरे पे, तो से कम हमें ना जानते हैं सब जने सब। हाँ, हाँ, तू तो जनते है, तू कौने मा के हौ, तोहे तो कुल लवंडन, तोहे तो पूछत हन भौजी काई, काई, काई के। अब पैसा पोट खरीदत हौ, केहू जानत नाई बा, देखा काई ठे पावत। जब दम बा तबन पैसा फेंकत है, आजकल उहे जमाना में पैसा फेंका, तमाशा देखा। हाँ। जीत के ना दिखाई दे छटकत कहूँ। कुल लवंडन के दुई दुई रखे हौ बैंकी में, तब फेंकत हौ। फेंके लायक भा बाटू न, तबे न फेंकत हौ। तोरे जरन हो तो सोचत है, अब तो ये जीती जाए। हाँ, जीती जाई। तोर फाटत बा। अरे फाटत बा त फाटे दे, तोहार त ना फाटत ना। जब देखिहैं कौनो चीज हम करब त एनहु कूद जइहैं। अच्छा ई बताओ, हमहू त ई बतिये तोसे पूछ सकत रहे कि तै काहे प्रधानी लड़त है, लेकिन तै उल्टा आई हमसे पूछे, तोरे शर्म ना लागत बा एको? प्रधानी का तू कैंसिल कर दे, लड़ा मत, हम लड़त है तो कौन तोरे काहे से? हे दीदी हो, हाँ। देखा, ए दौकी हम खड़ी बाटी, हम्मे जीत जाए दा, तू बैठ जा, ठीक बा? फिर खड़ी होई जाऊ तू अगली बार। बैठी थई। अरे कैसे बैठी? बैठे ना कहा था, ये दौकी प्रधानिया में बैठ जा, हम्मे सपोर्ट कर, हम्मे जीत जाई। ना, हमार लहर चलत बा, तू सोचत हो ये जीत जाए, ई मारे तू हम बैठावे चाहत हो, तोसे कम हमार लहर नाहीं चलत, तोसे कम हमार उ ना हउवे दबदबा। फाटत ना बा, तोर करेजा काहे फाटे बा, तोरे करेजा साफ काहे लोढ़ा बा, बताओ। हे देखा दीदी, इज्जत से कहत ही बैठ जा, नाहीं त बहुत बुरा होइ जाई तोरे साथे। अब हम बेइज्जत कर देब, नहीं चली जाओ सीधे उठ के। बेइज्जत कर देबू त हमहू तोहर इज्जत उतार लेब ई खेते में, बता देत हई। हे देख ले, उल्टा गाड़ी आई गई, बाजे आए हैं। उठवाई देब। एकर चक्कर में इतना बड़ा औकात उठवाई देबी हमें। हाँ, उठवाई देब, का करबू? उठवाई करबू। अरे हे, का करबू? नहीं, हाँ, चले, तू मनबू ऐसे ना, ओए, चाप के मार लेबी का रे? हाँ, दाब गई हमारे। ना पार हो जाबे, प्रधान ना भाई, तब आए। चला देखी तो तू कैसे प्रधानी लड़त जाब ना। हाँ। ये जाने रहू का करब? का करबू? उखाड़ लू जवन उखाड़े को। कोई आए के। सीधे देख, वह रास्ता देखा तो चली जाओ। प्रधानी त हमही जीतब, चाहे जवन हो जाए, और तोहे ना हम देखा का करी। हाँ, तो जा, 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 उखाड़े के उखाड़ लू, जा। तोहरे साथ पता न कितना जने आवत हैं, कितना जने जात हैं। तू का हऊ? कौने खेते के मुरई हऊ, है पलकी हऊ? तो हम का समझत हई? तोहरा के केहू ताकेला, तकलीफ होखेला। का हो देवर बबुआ, का होता? अरे भौजी, नमस्ते। नमस्ते हम्मे करे के चाही। अरे हाँ, तुही नमस्ते करे चाहे, हम तो छोट है ना, हमही नमस्ते याद बा ना, ध्यान देहा तनी। अरे भौजी, तू टेंशन मत ले। हाँ। अबकी बारी तुही क वोट जाई। बहुत बहुत धन्यवाद। हमार छोड़ा, हमरे मेहरारू छोड़ा, हमरे पूरा खानदान के जाई तोहरे ऊपर। अरे तब तो हम एकदम खुल के सपोर्ट करब तोहरो, जैसे हमार करबे। और तू का जुटाई परेशान हो तो दौड़त हऊ, तोहाए खुदे पूरा सरवा गाँव दुनिया लाइक करत। हाँ भैया, उ तो सही कहत है देवर बबुआ, लेकिन का हो ना, तनकी एक दाईं जाब जरूरी बा ना कहीं। हाँ, ई बात तो सही कहू, अगर घरे घरे नहीं जाबू, हाँ, तो कहीं आए रही झाँका एक दाईं। सही बात है, कहीं कैसे वोटवा दे बतावा। हाँ, लेकिन कहीं अब्बे घमंड दिखावत बा। हाँ, लेकिन उ वाली बात ना रहे भैया। चला सही बाटे, जना अपन चेहरा तो दिखाई देता हूँ। चला ठीक बा देवर बबुआ। चला ठीक बा, हाँ। ऐसे हम जात हई, ध्यान देहे रहा। अरे बिल्कुल भौजी, और जवन गाँव में के हऊ, जवन कुल लवंडवन वंडवन है, उन्नो तनी खींच के लाया वोटवा। बेफिकर रहा, उन्ने सारा छोड़ा, उन्ने पूरी सेटिंग उटिंग कुल लेके आए। हाँ भैया, ऐसे कह दिया तो हमार मना गदगद होई एकदम। हाँ, बिल्कुल। तोरे ऊपर पूरा एकदम खुल के विश्वास करी था। हाँ, तनी हमरो ध्यान दो बस, हाँ? चला ठीक बा। हाँ, ठीक बा। अरे भौजी, इनके सोचा थी देई के रहा देई, एके पतरकी भौजी खड़ी हैं, उनके देई। चला देखी, जेकरे मन कही सारे कोही टीप देब।